हाय, हाय हाय, हाय हाय ये मजबूरी। ई कौन देखात बा भला, हाँ? ई कौन देखात बा? ई कलुआ हो का मालूम, हाँ? ई कलुआ देखात बा का? ई हमरे बताओ, मछली पालन किए है, ऊ टट्टी वट्टी तो नाई करत बा ई? जाई देखी कलुआ, कौनो पता नाई बा। अरे भाई बहिन, कलुआ केतना बेशरम के हइये नाई बा। कलुआ जहीं पाई हग देई मूत देई। जाई देखी का करत बा कलुआ। ये कलुआ, कलुआ, ये दहिजरक पूत, तोका भगवता माई लई जाई लूट के। अरे तोका भगवती माई लूट के लई जाए, ते हमरे पोखरवा में का करत है रे? का करत है रे कोढ़ियवा? ये कोढ़ियवा का करत है रे छछुंदरवा? अरे राम रे राम, बड़की अम्मा आई गई, अब का हुई? अब का हुई? अब तो हमार चुतरवा काट काट के लाल कर दिए। अरे दादा, अब कौन दिमाग लगाई भाईजान, कौन दिमाग लगाई? रुक जो दहिजरक पूत, रुक जो, रुक जो, हम आवत है, आवत है, अब्बा कनवा तोर गरमाइब रे, आवत है। तोका हागे का जगह ही नाई मिलत और। जा ये बड़की अम्मा, नेकी हमरे फरियाबे नाई करत है, हाँ, तनिको भर नेकी नाई फरियात है, हाँ। तोरे साथे जितना हम नेकी करी ले, हाँ, तू हमरे पीछे उतने पड़ी रहती हो, हाँ, हाँ, बड़की अम्मा। अरे, हम ई पोखरवा पे रखावत रहेन, हाँ, पोखरवा पे रखावत रहेन बड़के दादा के। बड़के दादा यहीं आए के चंपा चमेली से मिलत हिन, रास लीला लगावत हिन, हाँ। हम तो तोहार संती करती जोन रखाई त कि हाँ, बड़के दादा बिगड़े ना पावे, हाँ, और तू जोन बाटियो, हमरे गाड़ खोदे लागत हूँ, हाँ, बड़की अम्मा, हाँ, ऐसन करे के चाही भला बा, हाँ, बताओ, हाँ, हम बड़के दादा के यहाँ रखाई त बैठ के। देखो भाईजान, देखो, देखो, हाँ, दिमाग लगा दिया ना, दिमाग लगा दिया ना। अब बड़के दादा खटिया करी बिस्तरा गोल, हाँ, और कल्लू बेटा, तू बच गयो, हाँ, बचा लिया ना अपने आप के। देखो ना, अरे कल्लू दिमाग के क्यों नहीं पाई क्या? हाँ। अरे कलुआ, हम जानी ते टट्टी करत है रे। हाँ, अरे नाई जनते, कुल दहिजरा के पूते, आए हमरे पोखरवा में हग हग जात हिन, गंगा माई ओका लूट के लई जाए। हग हग जात ही कुल यहीं, ओका उनका जगह ही नाई मिलत। और हग के कुल धोइबो करिहैं। बताओ, हमार मछलिया सड़ के मर जइहैं कि नाई? इतना भरती लगाए है, उहे हम जानेन। और करे कलुआ, करे झिनकुआ पापा केका लेके आ रहिन रे, केका लेके आ रहिन? बताओ ते सच सच, ते बताई दे भैया, तोका 10 ठे रुपया दे दियब। आज झिनकुआ के पापा के छोड़ब नाई, उ दहिजरा पूत हमार जिंदगी बर्बाद कर दिस। यह जुट्टा, यह रेहरी, यह गन्ना में पोखरा पे चंपवा के ले ले घूमत है। आज हम जाके ओका बताइब। और बताओ रे कलुआ, आगवा का भय? अरे बड़की अम्मा, हम का बताई, हाँ, तू बड़ी बाटू हमसे, हाँ, तू बड़ी बाटू, हाँ, हमरे मुँह से नाई निकल सकत कि वो चंपा कहीं लाइक काव काव करत रहिन, हाँ, और हम कैसे कही अपने मुँह से अम्मा, अम्मा, हाँ, बड़की अम्मा, तू समझदार बाटू कि हाँ, बड़के दादा काव काव कह सकत हिन चंपा के साथे, हाँ। अरे तो आज कलुआ, आज तोहरे बड़के दादा का आखिरी दिन है। आज उन्हन नोटवा उनका चढ़ लिया बाज नोटवा पे। हाँ, नोटवा पे चढ़ के दुई लात दिया बाज में शुद्ध होई जइहैं। हाँ, शुद्ध होई जइहैं। मने बताओ ले, नीक सुख मेहरारू हीरोइन पाइन, इतना हम स्मार्ट लागित है, इतना सुंदर लागित है। सदिया के पहिले लाखों लवंडे पीछे मरत रहिन है। अब आज ये अदिराई गहिन दहिजरू पूत, जब शादी करे के रहा तो 10 चक्कर लगावत रहिन है, हमरे माई दादा के पटावत रहिन है, हमरे भैया के पटावत रहिन है। आज शादी होई गया तो कदर नहीं, चंपवा के लेके घूमत हिन। आज दहिजरू पूत के जब खैर नहीं बा, आज खाना पानी कुछ नहीं देब। हाँ, दहिजरू पूत हमरे साथे इतना विश्वासघात करत है। चली भैया, रिश्तेदार लोग जुटा बाटिन। हाँ, वैसन बहुत महंगा पड़ी, अपने ही पोखरवा मछली उछली ले ली। हाँ, होली आए बाय। हाँ, मिटिया तो खरीदे ही पड़ी, और जौन है मछलिया यही ले ली थे पोखरवा में की। हे भाई, देखी थे कलुआ मोटकी यहाँ कहाँ आहिन पोखरवा, हमसे अगवे आहिन का मछली उछली निकाले। चली पूछी देखी का बात है। ए मोटकी, मोटकी, ए कलुआ, यहाँ का करते रे? देखो बड़की अम्मा, देखो, आई गई चंपा से मिले कट्टी, हाँ, रंगे हाथ पकड़ गई ना, अब चंपो उठे हुई है पिछवा से, हाँ। आवा दहिजर पूत, आवा, आवा, तार हम इज्जतिया बनाई देब, आवा तू, आवा, आवा। चंपवा कहाँ रह गया, हैं? कहाँ रह गया दहिजर पूत, तुहे भगवती माई ले जाए, हाँ? कहाँ रह गया चंपवा? ये मोटकी, मोटकी, हाँ, अपन जुबनिया संभार के तनका निकाल। कैसन चंपवा? कहाँ चंपवा रे? हाँ? कैसन? हम तो आए पोखरो मछली निकाले कट्ठी, हाँ? कि केहू जाल लई ली और मछलिया निकलवाई ली, रिश्तेदार लोग जुटा है, मिटिया खरीदे के पड़ी, लेकिन मछलिया तो कम से कम ना खरीदे के पड़े, जब अपने बाय मछली पोखरा में जियावा बाटे और ते जे है लांछन लगावत है, कैसन है, कैसन है कलुआ? हाँ? ते कुछ कहे है रे? तोर कोनो भरोसा नहीं सारे, तही हर बार के लगावा, लुगी लगाई दिया करत है, रुपया के लालच। हाँ। अरे नाई, कलुआ एम्मे लुक्की नाई लगाए बा। तहार हम्मे भरोसा नाई बा रत्ती भर। हाँ, तू जब अपने सग्गे बुआ के बिटिया के नाई छोड़ा, हाँ, तो तू गाँव गड़ी मेहरारू छोड़बा? दखिनहिया के नाई छोड़ा, लाइन मार दिहा, तो तू दहिजरू पूत के छोड़बा, तू चंपवा के छोड़बा? देखी तो गली गली या पोखरा या हरारी या जुट्टा गन्ना में लइके तू चंपवा फरार रहत है दहिजरू पूत। हमार जिंदगिया का करे बर्बाद कर दिया, अगर तू यहाँ मुँह मराव करा, हाँ? मुँह मराव करा। काहे सदिया कइ लिहा हमसे, हाँ? काहे सदिया हमसे कइ लिहा? हम हीरोइन है, सही इतनी सुंदर स्मार्ट, हाँ? हमें देखे के बजाय तू जाके चंपवा के लइके मिले, हाँ? आज तू दहिजरू पूत मारब तहार कोढ़ियाऊ, तू सही होइ जाबो। हाँ, कैसे तू हमरे साथे विश्वासघात किहो? अब भाई बहन, अब का करी? कलुआ के आपन बुद्धि लगाए लइ गए, हाँ, कुछ लुग्गी लगाए लइ गए। अब मोटकी सुनी नाहीं, अब यह ठाईं हम छुपाई मार ली और घरे चली, हाँ, और फुसलाई कैसो, एका समझाई बुझाई तब्बे काम चली। होली तो होलिये रहि गए, हाँ, ई कलुआ साथ जोन नाई तोन कराई दे, हाँ।